अरे बिस्तर जाते और कहाँ? अगवा कहाँ रहा? अरे पढ़ाई करे। पढ़ाई करा दे का? अच्छा, हमार बेटवा पढ़े में केतना मन लगाए बा। सबके बेटवा हाँ जाती है, लुखाई करती, लेकिन हमार बेटवा जात है, देखा तो पढ़त है। बेटवा आई गया? हाँ, आई तो भगवान, का भे? आवा, आवा, अच्छा, अच्छा, आवा, आवा, रख के पूछी का आवा। चल, अच्छा। अरे बाबू, खाना खाई ली तब पढ़ी। अरे नहीं, बाबू, ये तो लावे हैं, चलो खेते चला जा, बैठा, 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 बैठा। अरे ये घोड़वा सारे, अरे सारे, ये तो ब्याह के बिना ना लिवान रहा। फाट गया बाबू, कैसन करी? अरे सारे पढ़त है कि खात है? बताओ, इतना नगद के किताब ले ले, ई कहते बेटवा, हाँ। मैंने सब डालते हुए। हाँ, सब आवत है। अच्छा, अच्छा, तो आवत है? हाँ। ई का है बेटवा? आ? क से? क से, क से काट लिए। का रे सारे, तोर दिमाग खराब बा, क से कबूतर न होत है? क से काट लिए। अच्छा, अच्छा, ई कहत है, ख से का होत है बेटवा? बाबू, हाँ, हाँ, हाँ। का तोहा खाई ली क्या? अरे सारे, तोर दिमाग खराब बा। ई तो लागत सारे ना पूरी पूरी से गाड़ देई। साफ पकड़ी जाती है, ये कहत है, हम सब यार दे गया। अच्छा, ये बताओ बेटवा, स से का होत है? आ, बाबू, सुहाग रात। का रे सारे, सुहाग रात मनौगे हैं? सुहाग रात मनौगे, सुहाग रात मनौगे, सुहाग रात मनौगे हैं? कहाँ से बुढ़ऊ? हमारे बेटवा का तू खाई लेबा का? का रे बुढ़वा, तोर आँखी फूट गया, तोरे बेटवा बता, पढ़ावत है, पढ़ावत सहूर नहीं बा। देखा बुढ़ऊ, होश से बात कर हमरे बेटवा से। अब लड़का बा, उ जानत लागे खुद ओके आवे लगे, जाना? देखा बूढ़ा, अब ढेर टिपिटी ना बोले, नहीं तो हाथ जुबनिया ना लगा के खींच ले। समझो? बाबू, औकात बात करा करे, अम्मा का मतलब ऐसा ना कहे। का रे सारे, तै औकात में बात कर। का रे सारे, तोके रोजे पठाई था ना, स्कूल जाते का करते हैं? बताओ, एक एक कबो खाना होते, आजकल के लड़का है, चाहे इन्हें टपाटप याद कर ले। कहो तू बुढ़ऊ, देखा ज्यादा ही बोला था। हमार बेटवा सब पढ़ी ले था, पढ़ ले था ना बेटवा? हाँ अम्मा, काहे ना पढ़ी ले? बुढ़ऊ था दिमाग में थोड़ा सा घास चढ़ गई जा। कहो बुढ़ा, तोहार अखिया फूटी बा, पढ़ावत है कुछ नहीं आता, और ई कपिया देखा तो खोखल कइ दिए बा सार, देखी कीड़ा का बिल बनाई दिए बा। का जानत है? हाँ। का कहते, एक लड़का ना, हाँ। सार बाज गवा, मार देत है। अब देख लिया बुढ़ऊ, जब लड़का फाड़ देस का जिया कहिके, तो बेटवा हमरे का दोष ही बा? ओकर कौनो गलती न होए, तोर बेटवा हमेशा रक्षापन करे बा, ऐसी स्कूल में करत होए। मारे हम नाश कर दिया हमरे बेटवा के, एक बड़ा भाई का है, ये बताई, लगत है निपोर दे। बहुत मारे हैं, देखा ठीक हो ना? देखा तो, देखा तो, सारे के बिना मारे, और ये मारे, रोता सारे के मारे। सारे तो जान से मार ले। ए हो, देखा औकात में रहा। ठीक। अरे राम राम, अरे रे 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 रे। अरे राम। ना रो, ना। सारे, चल बेटा। इतना चोर रहा, हम जिंदगी में सोचे नहीं रहन। बता, सोचे रहन बेटा ना आवत होए। बताओ, गाँव में नाक कटाई के धई दी। ले बाहर चल। अरे राम राम, थक गवन। ई दिन देखे से पहले हम मर गवा होत बाबू। चला गवा हो शीशा पर लग। हाँ तो बाबू मर जाई तो हमारे तो लोटा लेब ना। इनकी करे लड़ा है कौन? कोई नहीं कहता मर गयो इससे, लोटा तो हमारे ले पड़े। हाँ तो ले ले होते, ले ले लोटा, ले ले, तेरे पीर मर खाई। ले जा बुढ़ा, तू पठावा एक, ई हमरे लायक के रही बा। तो बल्ले। अरे सारी। और बताओ, इन्हने आवत ही? हाँ, हाँ, सब आवत है। आवत है? हाँ। अच्छा बता सारी, ई कौन जनावर है? ई, हाँ। ए, जौने देखता दाई, बरतियन में आवत ही। का आवत बरतियन में? का कहती? ए बेटा बताओ, ये कौन जनावर है? हाँ, था। बेटा, बेटा, का सही बताए थी ना, हाथा। तो का ये बुढ़ी बा, तू पागल है, हाँ? ये हाथा है, ये हाथी है। अरे, तो चोर बुढ़ऊ। देख ले। हाथा के दुलही हाथी होती। तो हाथा का से हाथी इतने जाती। हाँ। एकदम जैसे ताई परे अपने जिंदगी में गोबर उठाए है, ऐसे बेटवा के सोचे से गोबर उठावे। साला, अगर तक पढ़बे ना, ना, तो जिंदगी भर देख ले, देख ले, गोबर उठाओगे। ले जा, ले जा, ले जा, ले जा। अरे, जाएगा। ना पढ़ाओ, मैं पागल हो गया, हमारा आधा दिमाग चल गया। पढ़ाई ले, हाथा को दुलही हाथी होती, चला बेटवा जा। अरे, करे सर। यार, वीडियो कैसन लगा? अच्छा लगा हो तो लाइक कर दे, शेयर कर दे, ये यूट्यूब पर देखा फिर तो सब्सक्राइब कर दे, जी भैया फेसबुक पर देखा फॉलो कर दे, वीडियो शेयर कर दे, जब अकरा हाथ जोड़त है, गोड़े गिरत है, भैया। जय हिंद, जय भारत।